ओकरे अनुमान से हमें ई पता लागत है कि यह गाँव में बहुत बड़ी महामारी आवे वाली है। अरे दादा, अरे दादा। चेला, हैं? बहुत दुविधा में डाल दिस आदमी। का भा? अरे बताओ, इसके ऊपर इतना संकट है, इन्हें कौन मेर हम आशीर्वाद देई, कष्ट इनके कैसे कटी? चेला। हाँ गुरु। खाता में कितना पैसा होइगा होई? हैं? अच्छा महाराज, मने ये का कहता हो खाता में? अरे खाता ना है बालक, दान खाता। अच्छा, अच्छा, क्या बात। ए गजोधर काका। हाँ? अरे रुको यार। हाँ? एक बात बताओ। का भाई? कि जहाँ से एका तू गाड़ी लिहा हो, हाँ? वैसे ढकलौता लइके आवत हो, चाबी लगा है, तो बा बैठ के काहे ना आयो? रह गयो चिनगी, तू रह गयो बुड़बक के बुड़बक है। हैं? हाँ? का भाई? मने नवा भले नाहीं लिहा हन, हाँ। लेकिन पूजा पाठ करवाए लिया जाए पंडित जी से, ओकरे बाद बैठा जाए, शुभ शुभ कार्य पहले करा जात है। चलो धक्का देओ, चली हाली। अच्छा, ठीक है, ले हाँ। चलो बाबू। थक गए न हमहू, लेकिन अब पहुँच गए हन महाराज के घर। हाँ, चलो। पंडित जी, ओ महाराज। हैं? पंडित जी। अरे गजोधर भैया, चिनगी। राज करो, राज करो। गाड़ी ले मोटरसाइकिल ले लिया है ना? अच्छा, अच्छा। पूजा पाठ कर डरते हो? अरे बिल्कुल, बहुत खुशी के बात है। भले पुराने ले लिया हन। अरे कोई बात नहीं, नवा पुरान से का है। हाँ, तो लाई पूजा करी, पहले थाली लाई पूजा करी। ठीक करन कि नहीं हो? लेकिन ये भाई, जब हम तारे घूमे जाए तो हमहू लेके चलो। हाँ, हाँ, तनी खिंचवाओ। हाँ, लाओ भाई, पूजा कीन जाए। महाराज, हैं? अभी तक बैठे ना आए हैं ये पे। अरे कोई बात नहीं, पूजा कर दी तब बैठो, सबसे शुभ। हाँ। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। ओम। बाबू जय जयकार हो, जय जयकार हो। जय जयकार हो, जय जयकार। अरे मालिक, लाओ कुछ दे दो भैया। कुछ खाए लिए दियो। अरे रुका रहो, पूजा होत हो जाए भैया, तनी रुक जाओ। हाँ, हाँ, तनी बाहर बैठो, वहीं अच्छा, बीच है यार। ठीक, ठीक, देबे जरूर, बैठो, बैठो। हाँ, बैठो। हाँ, पूजा भैया संपन्न है, अब बैठो, गाड़ी चलाओ, कोई बात नहीं। अच्छा, अच्छा, महाराज, हाँ। तो दक्षिणा महाराज ले लो आपन। हाँ। या ले। अरे, 500 रुपया? अरे गजोधर भैया, हाँ? 500 रुपया हमें ना चाहिए। 500 ना चाहिए। तो महाराज, अब 500 से ज्यादा हमरे पास हइयो ना है। गरीब आदमी कहाँ से इतना पैसा लेके आई? कौनो मेर से उतना ही ध्यान रख लिया जाए। हैं? अरे ज्यादा? ज्यादा तूसे के कहा भाई? 500 नहीं, हमें मात्र 100 रुपया दे दो, 100। अरे, हाँ? कौन मेरा पंडित है यार? हम तो जाना रहा कि 1000, 2000 अब ले। हाँ यार। 500 पावत है तो कहता है 100 रुपया दे दो, काम हो जाए। अरे, ये तो छोड़ो यार, यह में पंडित अपने आँखें से आज तक हम देखबे नहीं करा। अरे, यह जमाना में पंडित पावे तो दूसरे घर दुआर लिखवाई ले, खेत जमीन लिखवाई ले। पंडित कहे दे, हम ही तो भिखारी नहीं पाएंगे तो लूट ली का। अब छोड़ दो, हम छोड़ देते तभी मना थोड़ा करते, हम तो पंडित होते तो कहते 5000 दो। तब और का? अरे नाही, नाही महाराज, अब जवन दान दक्षिणा निकल गए, ओका रख लिया जाए, ओका हम वापस न लेब। ना, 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 देखो गजोधर हमार भाई, देखो, एक सिद्धांत है, ईश्वर इतना दीजिए जितना कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, साधु ना भूखा जाए। अरे रुको 2 मिनट हो महाराज, अब हमरे चलित है, ओका स्वीकार करा जाए। 500 पकड़ो, हमें बस 100 रुपया दक्षिणा दे दो, हमार बस काम चल जाए, हमें ज्यादा कोनो भंडार नाहीं भरे के। आप ओका सवय समझ के रख लो, सवय समझ के रख लो, हमरे चलित है। अब जौन जेब में के निकल के ओकर रख लिया जाए। हमरे लोगन में तय। दे, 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 ले यार, तोहरे ले आओ, जाओ, ऐश करो। हे मालिक, दो ही जने हन, तय, दे। अरे काका, दे दो, 100 रुपया और दे दो, बहुत परेशान है, जाए ना यार। हाँ, ले आओ, जाओ, ऐश करो। चलो, ठीक। चलो काका, चला जाए। जयकार हो, चौपहिया। ठीक। महाराज। बैठो। हाँ, आपको खुद दे देंगे। गरीब का ध्यान दियो। या लो, यही मिला है दान दक्षिणा, ले जाओ, कोई बात नहीं। जय हो, जय हो महाराज, जय हो, जय हो। पंडित जी बहुत दयालु है भैया। अरे, सब ईश्वर दयालु हैं, हमरे हाथ में का है। वाह, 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 भाग जाओ, बताई यार। हाँ? अरे, दिमाग पूरा सब खुलि गवा एकदम, नाहीं समझत हो ढिलई। हाँ। क्या है? हाँ? ये गाँव में यहाँ यार आदमी बहुत सही लागत है हमें। गुरु, एक बात कही। हाँ? बात ई हमार है कि इतना दिन से भीख मांगा जात है, कौनो गाँव, कौनो गल्ली बाकी नाई है, जहाँ भीख ना मांगा गा होए। तो बात सही है। लेकिन कौनो गाँव में अतना पैसा नाई मिला। और हियाँ दादा कदम धरे, यक्के घरे गयो, अतना रुपया जितना पूरा दिन में भीख मांगे नाई मिलत रहा, मिल गवा। अरे दिन में का हमें लगता है, गाँव में मांगियो तो 2 साल मांगे ना पइहो, हमरा मिली है। हाँ, बात तो सही कहत हो गुरु। ई देखो लहल, हियाँ पंडित कितना सही आदमी है। बात तो सही है। हैं? हम तो सोचित है ढेलई। हाँ? अब भीख तो बहुत मांगा गा दोस्त। हाँ। ना होए तब पंडिते वाला दिमाग लगाई दियो। का कहत हो गुरु, मार के भगाई दीन जाबे हो का? मने पंडित के रहते हुए कौन बार पंडित बन जाबो? अरे नहीं यार, सोचे दो पहले दिमाग हम। अरे, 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 पंडित जी, अरे पंडित जी, जय सिया राम पंडित जी, जय सिया राम। अरे पंडित जी, अब्बे मिले रहा, कहाँ चल दियो? जजमानी में चल दियो का? धीरे बोलो, धीरे बोलो बेटा। अच्छा। ऐसा है, गांव वाले बहुत सम्मान करते हैं, बहुत प्रेम करते हैं। अच्छा, अच्छा। हमें कहूँ जा ही नहीं देते हैं। हाँ। और हम त्यागी संत आदमी, हाँ, हाँ। बिना तीर्थाटन के कैसे कल्याण होई, बताओ? नहीं, नहीं, तो हम इनका लोगन बिना बताए एक महीने के लिए प्रयागराज जाइत है कल्पवास करे। हाँ? कोई का बतायो ना, लेकिन ये गाँव में कोई पता ना चले, एक महीना बाद ए वापस आ महाराज, चलता जोगी रमता पानी, वही वाली हाल अपना है, तो हम्मे लोगन का का हियाँ काल हुआ। बस चुपके से निकल रहे हैं कि जल्दी से पहुँची, गाड़ी पकड़ हम पहले प्रयागराज पहुँची। एक महीना भैया आवक नहीं है, बिना कल्पवास, ओ हो हो हो, प्रयागराज में रहने का नहीं, नहीं, ठीक है महाराज, तो हमरा लोगन कुछ लगाए दियो यार, हाँ। कि जिंदगी सुधर जाए। ईश्वर कल्याण करे। हाँ, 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 ठीक, ठीक। हम लोग जाइत है, हमसे कहाँ कोई बतइबे ना करे। हाँ। अबे? हाँ? अरे गुरु? हाँ? अरे यार, ये तो मार चमदा नहिले दहिला मार दियो तुम लोग। यार, हम सोचते कि भगवान जान लो छप्पर फाड़ बहाई दी। अरे ये देखो हाल, जोन सोचा जात रहा तौने होइगा, वो तो गए एक महीना के लिए कल्पवास दादा। अब ऐसा है। हाँ? सट से निकलो, पैसा मिला है, तुमने का व्यवस्था बताई थे, इधर आओ। हाँ। समझो? समझ गए, बिल्कुल समझ गए। बहुत प्लान पक्का बनायो गुरु। अब जल्दी चलो, बताई, कष्ट कटाई वाला है। अब भीख ना मांगा जाए, चलो बताई। अरे चेला, हाँ? वह देखो गांव के मनई बैठा है। हाँ गुरु। अब हिये से आपन नौटंकी चालू करो। चालू का करो, चलो बगलन बैठो। आओ, सीताराम, सीताराम। गुरु, हाँ? चलत चलत बहुत थक गन है, अब लाओ छहाई ली तब चली। हाँ? रुक तो जाओ भैया, लेकिन बैठबे ना। ई काहे गुरु? हमें कुछ इधर गड़बड़ लागत है। गड़बड़? हाँ। मने गुरु का कहत हो? इधर देखो, चारों तरफ जौनी वर ताको, शांति खुशहाली नजर आवत है, गड़बड़ का लागत है? ना, ना, ना चेला। हाँ? इधर जितना शांति है, हाँ। और शांति का मतलब तूफान। यह गांव पर कोनो काली साया मंडराए रही है, बहुत बड़ा तूफान आवे वाला है। ये का कहत हो गुरु, इस सामने वाले गांव पर? बिल्कुल। और यह गांव में देखो, सब नाचत गावत बजावत हुइहैं, खुशी मन से खात पियत रहत हुइहैं। नहीं, नहीं, आवाजो तो कुछ आवत है गुरु। लेकिन हम तुम्हें बताए दी थे, जौन 100 साल तपस्या कई के आयन है। हाँ, हाँ। ओकरे अनुमान से हमें ई पता लागत है कि यह गांव में बहुत बड़ी महामारी आवे वाली है। अरे दादा, अरे दादा। लेकिन चेला। आय महाराज। हमरे ही ना समझ में आवत है। हाँ, हाँ। यह गांव में कोई पुरोहित रहत नाई है जो यह काली शक्ति से यह गांव वाले का बचाए पावे। बात तो सही कहो महाराज, लेकिन अगर कोई पुरोहित रहत तो अबले के काली शक्ति से इनका बचावत जरूर। बिल्कुल, बात तो सही है। मगर महाराज, हाँ? एक तो यह प्राणी बैठा है, ऐसे कुछ पूछो। ए बालक, इधर आओ। महाराज। रुको, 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 दूर रहो, पहले दूर हटो। ये बताओ बालक, यही गांव में तू रहत हो? अरे महाराज, रही तब यही गांव में, लेकिन आशीर्वाद तो दूर हटो, दूर हटो, दूर हटो। चेला, हाँ? बहुत दुविधा में डाल दिस आदमी। का भा? अरे बताओ, इसके ऊपर इतना संकट है, इन्हें कौन मेर हम आशीर्वाद दे, कष्ट इनके कैसे कटी? अगर हम आशीर्वाद दे दी तो वहू व्यर्थ चला जाई। बात तो महाराज बिल्कुल पते के कहे है, क्योंकि भाई ये गांव पर इतना बड़ा संकट काल घेरा मरड़ात है, तो भाई आशीर्वाद महाराज कैसे दे दे? बस 10 दिन, 10 दिन के अंदर यह गांव में इतना बड़ा महामारी फैले कि पूरा गांव खत्म हो जाई। अरे मने ये का कहत हो महाराज? पूरा गांव हमार एकदम खुशी है, पूरा गांव खेलत खात ऐश करत है, एक से एक बड़ा आदमी हमरे गांव में खुदे 3 बिस्सा पुदीना बोया हन, रोज मंडी में ले ले जाइत है तौलाइत है। अब 4 रोज पहले हमरे लड़का बरही के इंतजाम करे थे, तो कहत हो गांव दुखी है, ई कवन मेर बात करत हो महाराज? मूर्ख बालक। हाँ? चेला, हाँ? अब इन्हें का पता? सही कहत हो महाराज, अब है नादान है ना। रुको। बालक, हाँ महाराज। ये बताओ, तोहरे गांव के पंडित जी कहाँ हैं? अरे महाराज, पंडित जी तो कम से कम 10 दिन होइगा गांव देखाबे नहीं के। हाँ? देखे चेला। गयन नहा पंडित जी के घरे हो, हाँ? कि बरही में भाई कथा बाचे क है, अब मिलबे नहीं किहे, और पूरा गांव आदमी हेरत है, परेशान है, पता नहीं कहाँ चला गया बिना बताए। अरे मिला कहाँ चेला? हाँ। देखो बेटा, पंडित जी का पहले न पता होइगा रहा। हाँ। भैया ऐसा है, 10 दिन में ई गाँव तो खतम होइ जाई। हाँ। तो आपन बोरिया बिस्तर बांधे निकल गए। जब गाँव का ई विपदा टल जाई, वह फिर आई जाई है। अरे महाराज, मने ई का कहत हो, मने गाँव हमार सही संकट मा है? संकट मा नाई है, अगर एकर जल्द कौनो निवारण ना कीन गा, तो बहुत बड़े संकट होइ जाई, समाप्त होइ जाई पूरा गाँव। महाराज, पूरे गाँव में हैया परी, पटरा होइ जाई गाँव। अरे महाराज, अब आपे क अधीने है, हमार तो पंडित जी धोखा दे के चला गए। अब आपे के सहारे पे पूरा गाँव है, कुछ तो छाया रखा जाए, आपन आशीर्वाद बनावा जाए। गाँव में हमें सबसे मिलवाओ, हाँ। फिर हम निवारण बताए थे कि का कीन जाए। हाँ? तो हिमालय जौन चलत रहे हो तपस्या करे, वह के का करा जाए? अरे नहीं, नहीं, तपस्या तो फिर एक साल बाद कर लीन जाई, लेकिन ये गाँव का समस्या तो टाले चलो। नहीं, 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 सही। चलो महाराज, गाँव चलो। अच्छा, ये बताओ महाराज, हाँ? हिमालय पइहन तपस्या? 100 साल होइगा बालक, 100 साल। देखो, महाराज के काम एक है, भूले भटके का राह दिखावे। अच्छा महाराज, चलो, अब आशीर्वाद बनाओ कौनो में। जल्दी भाग जाओ गाँव वाले, जल्दी जल्दी आओ, गाँव के चौडगरा चौराहे पर खड़ा हो, जल्दी आओ भैया, बहुत बड़ी विपत आइ गई गाँव के ऊपर, अब संसारी बरसे वाला है। मने काहे बरसी रे संसारी, हाँ? का बे भैया? कलुआ, तोर दिमाग खराब हो गया। संसारी काहे बरसी? सुखी हन हम लोग, इतना बढ़िया से हन, संसारी काहे बरसी? सुखी? बहुत बड़ा सुखी हो। पंडित जी तो गाँव छोड़ चला गए, अब ओकरे बाद में बचन है हम लोग। अब यही में मर जाए का कौनो बात ही नहीं हो, का इतना बड़ी आफत आइ गई गाँव के ऊपर। अरे कुशल मनाओ महाराज का कि जौन मिल गए, हाथ गोड़ जोड़ के गाँव में ले आवा, नहीं तो पूरा गाँव नष्ट हो जात। हाँ, हाँ, बड़ा नीक करे, आफत आई जाई, पूरा गाँव मर जाई, तू ही बचबो दिया दिखावे खत्ती। इधर सब तो मूर्ख है यार, चलो, इधर तो कोई काम नहीं है। महाराज, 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 गुस्साओ ना, ये अरे यार, कल्लू, बात का, पूरी बात हाँ, बताओ बात बताओ। चिल्लात हो खाली तू। महाराज, बताओ भाई, हमरे बात से कोई यकीन ही ना करिए। देखो, ऐसा है बालक, तुम्हें तो विश्वास नहीं है। हमें महाराज पूरा विश्वास है, हम जाने थे कि गाँव का ऐसा है। ए, बताओ, तोहरे गाँव का जब पंडित पुरोहित रहे, वह 10 दिन से कोई का देखाने हैं? ना, ना, 10 दिन से तो देखे हो चिनगी? नहीं काका, हम तो नहीं देखे हन। बिना बताए कब्बो तुहे लोगन का, गाँव वालन का कहूँ आवत जात रहे? अरे, उन्हें कब्बो कहूँ आवत जात ना देखा हम लोग, कब्बो ना देखा। तो तोहरे गाँव पर बहुत बड़ा संकट आवे वाला है, हमार गुरुदेव बतावत हैं। हैं? हैया परे वाला, हैया सब पटरा होइ जात। अरे, ये काउ कहत हो महाराज, तोहरे मने सराप आया हो हमरे गाँव का यहाँ? सराप ना आया ना, महाराज हिमालय पर तपस्या करत रहे, उठ के आए हैं कि यह गाँव भारी विपत्ति आवे वाली है, और तहार लोगन के पंडित ये सब जानत रहे, ले छोड़ के पहलन चला गए। अच्छा, ये बताओ, तुहें का लागत है? महाराज, कतरा उम्र हुई महाराज के? बताओ, कुछ अंदाज से बताओ पूरा गाँव। उम्र तो ज्यादा नाहीं लागत है हो चिनगी। हाँ काका, हमहू नहीं ज्यादा लागत है। हमें 150 साल होइ गए, 100 साल तो तपस्या कीन हिमालय पर। खाली हिमालय पर बैठ के 100 साल तपस्या केहेन, खाली जानत हो का खाइन, जड़ी बूटी खाइन है। अच्छा। पानी। अरे, अरे महाराज, तब ई जौन विपदा आवे वाला है, एकर निवारण बताओ कुछ, हाँ। कैसे निवारण होए? देखो, निवारण वो का एक ही है, बहुत बड़ा यज्ञ करे के पड़ी और ओकरे लिए बहुत ज्यादा पैसा का आवश्यकता है। और अगर न करवाई हो तो पूरा गाँव खतम होइ जाई। अरे बाबा, पैसा कौड़ी के पूरे गाँव में कोई कौनो कमी ना है। पैसा तो जितना आप कहबो उतना हो जाई, लेकिन विपदा से बचाओ। हाँ, तो महाराज देख लेन कि पूरा गाँव सुखी है, बहुत अमीर है पूरा गाँव। कौनो मेर महाराज, खाली ये गाँव का ये संकट से निकारो, बाकी जवन लागे तवन तो हम लोग लगावे जाई भाई। हाँ भाई, पैसा बताओ, पूजा पाठ में कितना लागी, का करे के, उ सब काम करा जाए हम लोग। हवन बनी, ओके पूजा पाठ होई, ओके प्रक्रिया हम जानित है, लेकिन पहले पैसा इकट्ठा करो, कम से कम लाखों रुपया पूरा गाँव मिलके हमें देव, ओकरे बाद तुहे सब बताई थे का करे के। अगर ना करवइयो तो बहुत संकट में पड़ जाबो, अभी अज्ञान हो तू लोग। अरे महाराज, अरे यार देखो काका हमरे, अरे कम से कम 14 लौंडे इनके कमात है, रुपए के इनके पास कमी न, लाख रुपया तो इन्हें दे जा। कौनो बात नहीं, मिल जाई हो, लाख रुपए के कौन बात है? यहाँ गाँव में भिखारी भिखारी आवत हैं, जौन एक एक घर से हजार हजार रुपया लइके जात हैं। अब लाख रुपया के बात करत हो। भाई, पूजा कराए में सर सामान के लागे, बाकी महाराज ट्रस्ट चलावत है, दुइ तीन ठो जैसे वृद्धाश्रम खोले हैं, अनाथ आश्रम खोले हैं। मम्मा, तुहे लोगन का सबका 1-1 लाख रुपया दान करे के पड़ी, और ओकरे बाद में महाराज पूजा करिहैं, तोरे गाँव के विपत्ति सारा टल जाई। ओकरे बाद में हमहू महाराज हियाँ से प्रस्थान कर जाबे। नहीं, नहीं, सही बात है, दान तो हम लोग करे चाहित है, लेकिन देखो, हमरे हियाँ के पंडित जी कुछ दान ही नहीं लेत। हाँ। अब बताओ, अतना पैसा कमाए के कौने काम के, जब पुण्य नहीं प्रताप कुछ ना मिल पावे। अब आप लोग आए गया हो, आप लोगन के यहाँ पूरा दान पुण्य आराम से मिली, बढ़िया से। अरे महाराज। अब आप लोग सुनो, आप लोग ना हो तो यहाँ जो है घर दइ दिया जात है, वहीं घर मा आप लोग रहो। और यहाँ के पूरा काम धाम आपे लोग देखो। अरे महाराज, उन्हें अगर हम लोग देबो चाहे, तो वही लेते ही नहीं है, कहते हैं, मुट्ठी बांध के आए थे, मुट्ठी खोल के जाएंगे। देखो, तोहरे महाराज का कुछ पता नहीं है। मुट्ठी में सब कुछ लेकर आए थे, मुट्ठी में सब कुछ लेकर जाएंगे। नहीं, नहीं, बात सही कहा गए आप लोग भाई, मुट्ठी बंद रहत है, मनई आवत है तो। ए काका, अब एक काम करो, देरी ना करो, जाओ पैसा के व्यवस्था फटाक से कइ के लेके आओ भाई। अब जाओ, यज्ञ के हम लोग तैयारी करित है। हाँ, अब जाओ, लेके कल्लू, आओ। चलो, चलो, पैसा के व्यवस्था करा जाए। हम तब तक कहूँ बैठाए उठाए के कल्लू, अच्छा, चला अच्छा, जाए, ठीक है, ठीक, ठीक है, व्यवस्था करो, हम लोग जो है लावा जाते हैं। सीधे चलो महाराज, अपने घर पर हम तो बैठाए थे, चाय नाश्ता कुछ होए। महाराज, यक्कै महीना मा यही गाँव मा तरा हवन एवं यज्ञ कराई दियो, पूरा गाँव बम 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 करत है, जान लियो चौतरफा खाली धुआं गूंजत है। तो का करी, बहुत परेशान होइ जात गाँव, बड़ा तपस्या कीन है तब ये पद पावा। नहीं, नहीं, ई तो बात सही कहो महाराज, पूरा गाँव शांत है, खाली तीन चार बुढ़वे निपट गए यक्कै महीना के अंदर। अरे नहीं बेटा, उन्हें जरूरी रहा जाए, हाँ। रोक पइबा। महाराज, पाए लागी। खुश रहो बच्चा, खुश रहो। बैठो, बैठो बालक। और महाराज? महाराज के खाली पाँव पकड़ियो और सब कुछ करियो। इधर 10 रुपया दक्षिणा चढ़ाए नहीं सकत हो। अरे भाई, दक्षिणा कवन बात है? दक्षिणा तो हम लोग दिए ही जात है। और चिंगी बेटा? हाँ, बहुत बढ़िया है बाबा, आशीर्वाद है आपका। आज कहाँ रहे हो? अरे, थोड़ा काम में चला गया। अरे, महाराज के भोजन पानी की व्यवस्था करायो, आज के रात तोरे घरे खइहैं। हाँ, व्यवस्था पूरा है भैया, बस। हाँ, वही कहा। ए चिंगी, तोहरे हियाँ ना हुए तो हम लई चली। नहीं यार, व्यवस्था करवान, पहले बता रहे। सुनो, सुनो, महाराज के लिए बढ़िया सेब, संतरा, अंगूर, केला, अनानास और चार पांच किस्म के जूस बढ़िया गरवाए के रखे हो। अरे, ई कुल तो रखे है ना, दूध भी रखे है ना गिलास भैया, बढ़िया गर्म हुआ है। महाराज खाना नहीं खाते ना। अच्छा। हाँ। नहीं, नहीं, ए चिंगी, चिंगी, हाँ? अब देखो भैया, यज्ञ हवन भए, देखो, एक महीना से ऊपर होन जात है। हाँ। अब तक आपदा विपदा कौनो आवा नाई। हाँ, बड़ा खुशहाल यानी कि महाराज सब ठीके कहत रहे। जब महाराज जब हिमालय पर 100 साल तपस्या किहन, तब महाराज के बातें भरोसा नहीं है। यक्कै महीना में देखो गाँव कतना खुशहाली है यार, कौन मेर बात करत हो गजोधर? ना आपदा विपदा आवा है, ना आपदा विपदा आई भैया। जब तक यहाँ रह जावे, जब तक महाराज यहाँ रही है, वकील महाराज, हम लोगन का तो निकले टाइम है। हाँ, बात सही। नहीं, नहीं महाराज। अब आप हियाँ रहो। हियाँ आपका बताए रहन कि हियाँ आप रह जाओ। अब हमन लोगन का देखो, हमन लोगन के पुरोहित बन जाओ और यहाँ ही रहो। देखो, ठीक है? गुरु, देखो, ऐसा है, अब ये बच्चे लोग इतना जब चिरौरी करत है और आपका रहे का स्थान भी देते तो हियाँ रह जाओ, का दिक्कत है? देखो महाराज, यहाँ पाँच बिस्सम घर बनवाए हैं, यहाँ ले लो, यहीं रहो, सेवा पानी तो हम लोग करे जाए, जौन करे। नहीं, नहीं, सही महाराज, अब महाराज के महिमा भैया, महाराज जाने। अब आप चला जाबो भाई, गाँव मा कोई इतना जानकार हमरे है ही नहीं है। अब भाई कोई आफत आए पड़े तब के कैसे जाने? महाराज, सही है, सही है। हे महाराज, हाँ? हम आवा रहा कि तनिक हमार ललाट देख के बताओ, कुछ समस्या तो नहीं चले वाला है? समस्या तो है बेटा। हाँ? देखी तो। सही बात तो सही कहे भैया, बहुत सही समय पर देखवाई दियो गजोधर। हाँ, हाँ, बताओ, बताओ। अभी तो फंस जाते हो, बहुत बड़े समस्या में यहाँ वाले रहे हो, तोहार तो एक्सीडेंट होए वाला रहा यार। हाँ? उपाय बताओ महाराज जल्दी से। अब उपाय पूजा करवाई लो बस, और कौन उपाय? अच्छा, अच्छा, परसों पूजा करवाओ एक बड़ा सा। बिल्कुल, बिल्कुल महाराज। पूजा मा एक टीना घियो, हाँ? एक टीना घी महाराज के लगे, एक टीना कड़ुआ तेल और का नाम से 1 लीटर तेल पीपर पर संझक चढ़ाई दिया करो। ठीक है, ठीक है महाराज, तब चलित है, आशीर्वाद बनाओ। ठीक है, चला फिर मिलित है और का। हाँ। शाम का तो तू बताओ अपन समस्या का बात है, तू बताओ, कुछ तू दिक्कत रहा। बाबा कुछ हाथ वाथ देखे तो बतावे, अब का हम बताई? हाँ, चेला देख ले, हाथ तो हम देखा नहीं चाहित है यार। हाथ महाराज नहीं देखत है, हाथ हम ही खाली देखे थे महाराज। इनका बियाह वाला समस्या है। बियाह? हाँ। बाबा। बियाह तब तोहार ना हो पाई। बाबा, ऐसा ना कहा बाबा, हमार बियाह ना हो पाई, कुछ व्यवस्था करो बाबा। तो व्यवस्था का करी भाई, ओकरे लिए तो बस वही है, जौन गजोधर करवावत है, वही पूजा पाठ तुहू करवाओ, तो कुछ सोचा जाए, रेखा बन तो जाए। बाबा करवा ले, तब कहिया करवा दी? अब ऐसा है, कल गजोधर किया है, पूजा सामान लिख देब, 51,000 रुपया नगद, बाकी जौन गजोधर का बताए उतना सामान और कुछ पूजा का और सामान लिख देब, ले आयो, काम हो जाए। ठीक है बाबा, ठीक है, ठीक है, चलिए तो। ठीक है, भोजन करे। जय श्री सीताराम। हाँ, जल्दी आवा जाए बाबा। भोजन करे भाई, आवत है, जाओ कहीं आराम। भगवान की जय। चेला। हाँ गुरु। खाता में कितना पैसा होइगा होई? है? अच्छा महाराज, मने ये का कहता हूँ खाता में? अरे, खाता ना है बालक, दान खाता। अरे अच्छा, यह बात। है, वृद्धाश्रम खोले हैं महाराज, अनाथ आश्रम खोले हैं, तो वहाँ कितना पैसा भाई तोहरे गाँव से गवा, ओके सब हिसाब रखे के पड़ता है ना। वह काम जानिए महाराज, खाता में कोई के पैसा चला गया। महाराज के का यार? पैसा बटोर लो चेला, एका रख लो भाई ना, लो, कम होए तो लगवाए दे हुआँ पैसा। लाओ। एक महीना होइगा गाँव से गए, चली देखी गाँव में अब का हाल चाल है लोगन के, कोई कौनो दुख तकलीफ तो नाहीं बा। ये देखिए भाई गाँव वाले मिल गए। अरे गजोधर भैया, जय सीताराम। हैं? गजोधर काका भाई तो बोलता ही नहीं है, का होइगा? गाँव वालन का का होइगा है, कोई बोलता ही नहीं है। अरे चिंगी, अरे चिंगी भैया, जय सीताराम। आए हैं पंडित बना है। अरे चिंगी, अरे चिंगी भैया, कोई बोले के तैयार नहीं है, का होइगा एक महीना में गाँव में? कोई दिक्कत समस्या तो नहीं आएगा? चली घरे तब पता लगाई, कोई और मिले तब पूछी। आखिर गाँव होई का गा है कुछ। अरे कल्लू, ए कल्लू, ए, कहाँ भागो भैया, का बात है? जात रहन अपने काम से भाई, तुहे कौन मतलब है? हैं? हमें कौन मतलब है? कैसा बात करथो बेटा? अरे मने बताओ दादा, गाँव पर अतरी बड़ी संकट आए, आदमी मरे वाले रहे, तब तो गाँव छोड़ के निकल गयो कि पूरा गाँव जब मर जाए तब गाँव में आके बैठबे, पूरा राज हम लेबे, पूरा गाँव छकाए लो धनाए। और जब आज गाँव संकट मिट गया है तब आए हो, कहत हो कहाँ रहो कल्लू, का हाल है? अरे का कहत हो कल्लू बेटा, हम हमेशा परमार्थ के लिए जियन, स्वार्थ के लिए तो कब्बो जीबे नहीं किहन। देखत हो हम उतने दक्षिणा लीत है जितने हमार काम चल जाए, हमें ज्यादा कुछ मतलबे नहीं है। तब जब तुहे कहत हो? जब तुहे कुछ पता ही नहीं है तो लेबो का? तुहे का पता कि कौन मेर पूजा प्रतिष्ठा होत है, कौन मेर का होत है? वह महाराज हमरे आए दादा, यक्के महीना में अतरा यज्ञ कराए डारिन, हवन कराए डारिन कि पूरा गाँव का संकट हट गा। अब तो जीवन में 50 साल उम्र होइगा तार, एक ठो हवन ना कराए होए कि हाँ भैया गाँव की भलाई के लिए कराए थे। तो तुसे बात करे बेकार है, तू पंडित ना है, पंडित के नाम पर कलंक हो, तुसे बातें ना कर पाए। कल्लू, का कहत हो, गाँव में कौन पंडित आए हैं? गाँव में दो जने महाराज आए हैं। हाँ। इतना बड़ी संकट गाँव के ऊपर घेरे रहे, उन्हें दो जने आए और पूरा संकट मिटाए। अच्छा, चलो तनी देखी तो कौन महाराज हो, हमहू का मिलाओ भैया। हाँ चलो, महाराज के लगे चलत रहन, तुहू का मिलाए देता, मिल लो, कतरा महान महाराज है हमार। चलो कल्लू, देखी थे, आओ। आओ, आओ, महाराज से मिलाई थे। यार देखो महाराज बैठा है। हाँ। अरे महाराज, पाए लगे महाराज। जय सीताराम। जय सियाराम बालक, जय सियाराम। कल्लू, के होय? अरे ये हमरे गाँव के जो ढोंगी पंडित रहे, उन्हें हुए आए हैं। अच्छा अच्छा, तो तुहे हो पूरे गाँव का संकट के समय में छोड़ के चला गयो रहा। इनका लोगन का कहूँ देखा है पहले, कहाँ देखा है? अच्छा अच्छा, हाँ, तो वो नहीं हुए हो। अरे? हाँ पंडित, सोचत का हो? हैं? का कुछ बात नाहीं रहिगा का? जबान नाहीं रहिगा इनके पास, ना कौनो जवाबे रहिगा, दोनों चीज नाहीं रहिगा। अरे। इतना मुसीबत में छोड़ चला गया रहा, ऐसा धूर्त पंडितन के कौन काम है भाई? अरे महाराज, हमसे गलती होइगा, हमें इतना कुछ ज्ञान तो रहा नहीं आप लोगन इतना, तो जब संकट बड़ा रहा तो हम सोचन भाई भागब ही हियाँ से कल्याण है। अच्छा, तो हम कौनो में निकल गया। महाराज के सामने से न लेकर दूर जाओ, दूर जाओ। और अनाथ आश्रम में अब्बे डाली आयो। महाराज, कुछ जोन है हमरो कल्याण कीन जाए, कुछ संकट हरा जाए, देखा जाए। हैं? देखो महाराज अबहिन बैठा है, समझो जाते हैं, पूजा के टाइम होइगा महाराज के, अब महाराज मिले हैं, कहो तुम्हें 2 दिन बाद। हैं? हाँ। अच्छा, कोई बात नहीं है, और का, ठीक है, लेकिन 2 दिन बाद महाराज मिलो तब। हाँ, कल्लू ले जाओ, जल्दी ले जाओ उन्हें। ठीक है, जय सिया राम महाराज। ताक झाक बहुत करे हैं। बताया ना तुझसे, बताया ना पंडित जी, देखो कतरा जानकार आदमी है। अरे अब कतरा जानकार है, वो तो हम इन्हें देखिन कर जान गन, समझ गन का माजरा है। समझ क्या गए हो, जब गाँव के ऊपर मुसीबत आवा, छोड़ भाग गए हो। अरे बाप गुरु, हाँ? अरे बच गवा गा, जोन में ताकत रहा कि अब का बताई, तू तो जूट जटा बांधे हो, हम तो वहू नहीं बांधन, कौनो मेर पैसा काने अपन मुँह लुकवावा है। गुरु यस ना होए, पोल खुल जाए तो मार डारा जाए। अरे निकल लीजिए जल्दी, अगर जहिया ये पता लागी वैसे पहले निकल चला जाए यार। नहीं तो गुरु हमार जीव बहुत घबरात है। तुमको परेशान ना हो, माल और बटोर लो, निकल चलो। चलो चलो ठीक। पता नहीं का, अरे पाँव लगी। राज करो, राज अरे करो। महाराज, का करे लिए बोलायो? बैठा रहन घरे, सुबेरे सुबेरे हमार अम्मा चिल्लाए लगिन कि जाओ, तुम्हें पंडित जी बुलावत हैं। अरे रुको, शांत रहो कल्लू। देखो ऐसा है, हम्मे जानत हो त्यागी आदमी हन। हाँ। अपने पास कुछ रखित नाहीं है। नहीं, नहीं, हाँ। 5 रुपया तो हम दक्षिणा लेत रहे, जानते हो हमार आदत। नहीं, ये तो ऐसा बात है कि हमरे हाथे लाग गा है खजाना। हाँ, खजाना? हाँ। ये कहाँ दादा तोरे? अरे, मरत हो, 5-5 रुपया गई, खजाना तोरे कहाँ लग तो हम कहा कि भाई गाँव मा बाँट दी, तो लो तोहरे हिस्सा के अतरा नोट है आज के, लियो। अरे बा। और काल फिर देबे। अरे पंडित, हैं? अतना रुपया तू कहाँ से पायो भाई? जब तू कोई से नहीं दक्षिणा नहीं लेत रहो, 2-2, 4-4 रुपया लेत रहो खाली खाए के लिए, तब तोरे पास अतना कहाँ से आवा? यके हमें सच्चाई बताओ कि कोई घरे चोरी डकैती तो नाहीं किहो है? हम संत आदमी चोरी का करे करबे? हाँ। पैसे ना ले लिए सबसे दक्षिणा में ज्यादा। अरे समझ नाहीं पायो कल्लू, तुहें राज के बात बताई थे, बहुत सेवा हमार करे हो ना। हाँ, हाँ, तो यही लिए तुहें बताई थे, गाँव कोई ना बताओ। अरे महाराज, राज के बात बताओ, गाँव का हम अपने आप जान लेब, हमार परछाई ना जान पाई। यह बात ऐसा है, जौन महाराज आए ना, ये दोनों हाँ, हाँ। बहुत पहुँचा हुआ है, समझ लो। हाँ, वो तो हम पहले बताए ना। 200 साल तपस्या किहे नहीं, हाँ। लेकिन सबसे सबे बतावत है, कहत रहे। हाँ। हम्मे मिले, हम पंडित आदमी, हाँ, तो हम्मे बताइन और थोड़ा पहचान भी पायन थोड़ा पूजा पाठ से। हाँ। तब तो हम्मे वो एक बहुत स्पेशल अपन प्रसाद दीन ही। कवन चीज दे देहन तोहे? अपने सर का एक ठो बाल। महाराज अतना सिद्ध पुरुष है कि उनके सर के एक बाल जे पाएगा, हाँ। ते समझ लो माला माल होइगा, मिलगा बाल होइगा माला माल। अच्छा, मने तो हम्मे प्रसाद दिहिन, अब लायन, हाँ। अब रातिन से पैसा ही पैसा खर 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 बरसत है, तो हम का करी? हम जानत हो त्यागी आदमी, पैसा के हमरे जरूरत ही नहीं, तो हम कहा भाई गाँव मा सबका बाँट दी, तो वह तुहें बलायन कि तू ही ले जाओ कल्लू थोड़े। झूठ तो नाहीं बोलत हो दादा, अतरा सेवा हम उनका किया तो वह हम्मे देते कि तुहें दे देते? अरे अब कल्लू तुहें विश्वास ना हो तो कोई बात ही नहीं, अब अतना पैसा और हमरे पास कहाँ से आई, तू खुदे सोच। नहीं, बात तो तोहरो सही है पंडित जी, रुपया तो तू हमें दे दो बीसन हजार के आसपास। तो ऐसा है, चले थे महाराज से पूछे लेते भाई कि जनता सबका बाँटो दुनिया में, हम्मे ना दियो। हाँ, महाराज से ना कहो कि हम बताए नहीं, हाँ। गलत काम ना करो, नहीं तो देखो हमरो से, फिर हमहू के हमें कुछ ना दे। तब हम कहा कि जब हम उनके हमेशा सेवे में रहते हैं, तब एक बार तोरे में कौन बड़ी बात है? बात ऐसा करो, माँगो ना, हाँ। ऐसा कुट्ट से नोच लियो। हाँ, बस, आपन जेब में डाल जो कहूँ चार छह ठो धइल हन तो ज्यादा माल मिल सकत है। अरे फिर तो भैया का कही, चांदी न चांदी है, तब कुल कहूँ पाए जाओ तो ऐसा है महाराज, बहुत कुछ गलत किया हो, लेकिन ये हमरे लिए बहुत बढ़िया काम किया हो, आशीर्वाद दो, अब हम चले जाओ कल्लू, कल्याण हो, चले थे अब पंडित जी के बारह मूड़ी नोचे के। बहुत सही, आइगे फंदा में। अब देखो कैसे पर्दाफाश होता है। जय हो, जय हो ईश्वर, जय। बहुत गलत कहे नहीं महाराज हमरे साथे, एक बात ये जान लो गजोधर। का कहत हो कल्लू भैया? आय? अरे कुछ समस्या परेशानी रहा हुई तब तो हम्मे तुहें नाई दिहिन ही और महाराज का दई दिहिन मन है। अच्छा ये बताओ, जब गाँव पर अतनी बड़ी संकट आए तब तो पंडित जी गाँव छोड़ भाग लेहन और उन्हें अपने मोड़ी के बार दे देहन भाई, अतरा रुपया उनके घरे छापा जात है। या देखो, अतना पैसा हमहू पंडित जी देहन है, और कहेन के मोड़े के बार ले आओ, तब देखो बड़ा आदमी बन जाबो। भैया, मोड़े के बार एक तो बात है, हम उनका दे दिए हैं, चिंता ना करो, चलो तो पहले बात अरे तब चलो पंडित जी से माँगे थे कि महाराज हमें मोड़े के बार देओ भाई। हाँ चलो बात करा जाए, ऐसे थोड़े अब मुँह करा जाए इल्जाम। लेकिन उन्हों दे के बहुत गलत किए, उन्हें तो यह कुछ नहीं दे रहा। प्रणाम। अरे महाराज, भैया, खुश रहो, खुश रहो, आइ गयो। महाराज, आइ गयो। चलो सेवा करो भैया, चेला लोग। अच्छा महाराज, ये बताओ, हाँ? तोहरे साथे अतरा तहार सेवा किया, हाँ, हाँ। दिनों रात एक कइ दिया, हाँ। लेकिन हमरे लोग के साथे गलत कइ डारियो। हाँ, गलत? कल्लू, हाँ? का कहा तो महाराज, काहे गलत करिन हमरे इनके साथे? अच्छा ये बताओ, पंडित जी का तो मोड़े के बार एक ठो दे दियो, और मैं बड़ा आदमी बना जाता है धीरे धीरे, हमहू का अतरा रुपया दे दिहन, हैं? और तो लोग अतरा सेवा किया का हमें लोग का ना देक चाहिए। हाँ महाराज जी, बात तो मोड़े के बार, कस मोड़े के बार, कौन पंडित कहिस तुसे लोगन से? अरे बाबा, वो सब बात छोड़ो, दे दो एक एक बार। हमरे गाँव के पंडित जी जैसे मिलावे लायन ना। हाँ। अरे यार, बार का कौन बात, कौन बार यार, कैसा बार यार? महाराज, ए, छोड़ो, छोड़ो, झक झक ना करो। अरे, बार से दूर हटो। झक झक ना करो, हम बताई थे महाराज। देखो भाई, वैसे टूट जात होई, एमन में से दुई ठो दे दो बस। अरे नहीं भैया। बाबा, बस, एक बार, बाबा, एक बार। ना छुओ। महाराज, ए, महाराज, अरे, अरे, महाराज। ये का बाबा? अबे, हे, रोक, रोक, रोक। पकड़, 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 पकड़। अरे, चिनगी, तनिक इन्हन के मुँह यार कर तो। अरे, ये कर पकड़। अबे, हे। अरे, ये तो हारमोनियापुर के भिखारी हुए दोनों यार। भाई, दिना अभी आवा है मोटरसाइकिल वाला। अरे, गाँव वाले समझ पायो, बात ना समझ पायो। यह बात आप समझा महाराज, जौन गलती भा ओकरे लिए माफ करो, बहुत बड़ा गलती है। ए, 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 रुको, रुको। गजोधर चीन्हे हो? हाँ, हाँ, गाड़ी चीन्ह गए। पूजा करावत रहो तो इन्हीं भिखारी आए रहा। चीन्ह गए, चीन्ह गए, अरे, हम ना होई भैया। चीन्ह गए। हाँ। हम लोग भिखारी ना होई। अतना बड़ा ढोंगी के चक्कर मा तू लोग आइ गयो और हमरे ऊपर इल्जाम लगावे लाग्यो। नहीं, नहीं महाराज, ये तो सही। बताओ, कौन गाँव पर संकट ऐसा आइगा रहा, ये पूजा कराए संकट टल गया? नहीं, नहीं। ये संकट बतावे। महाराज तो सही कहो। हम दोनों आए, कहा था 100 साल तपस्या करे हैं। अरे सुनो। अब संकट आवे वाला है, बहुत भारी। अतरा बड़ा, अच्छा ये तो तू कहे लूट लेहन, लूटत तो याद है, लेकिन महाराज का अतना बुरा भला कहे ओका ना याद है। अरे हमसे बहुत बड़ा गलती होइगा महाराज कि ये ढोंगे के चक्कर पर आपका अतना सम्मानित आदमी, अतना महान आदमी, संत आदमी का हम लोग गलत कहा गा। ये का हमें माफ करो पहले भाई। हम लोगन छोड़ दो भैया, हम लोग जाए, पैसा ले लो भैया। देखो अब ऐसा बहुत गलत किहिन ये लोग। हाँ। पूरे गांव का लूटिन और धर्म के नाव पर बहुत बड़ा ये लोग ठगी करिन। नहीं, नहीं, सही कहा तो महाराज, सही धर्म का एक गंदा करे के कोशिश किहिन। हाँ, बदनाम करिन। बताओ, बदनाम कर दिन एक पंडित पुजारी के। हाँ। हैं? तो यही लिए इनका कुछ सजा तो मिले के चाहिए। महाराज, इन्हें महाराज, पहले ये पूरा गाँव, रुको, रुको, चल के रुको। पूरे गांव का पैसा जो लूटे धरे हैं, वका निकाल रहे। पहले पैसा निकाल रहे, तब मारब। इन्हें कुछ आप लोग सजा दे। देखो, हम तो भाई इम्हन कुछ शामिल ना तो हो, महाराज, लेकिन इनका अब आप यथोचित सजा जरूर महाराज, दो, हैं? अब आप जाओ और सजा दे, हमारे लोग का काम है। अब इन्हें पुलिस के हवाले भी करो। हवाले तो ये जब जिंदा रही है तब तो जइहैं, जाओ अब बाकी पूरा किया। इन्हें बस थोड़ा सा देखो, दो चार हाथ इन्हें दे। हाँ, बस। चलो भैया, महाराज आओ। हवाले कर दो, पुलिस इनके देखे। महाराज का लाओ, महाराज का। अरे दादा, अरे दादा, अरे दादा। गाँव का लेके, गाँव बर्बाद कर दिया दादा। अरे होइगा यार, लाई चलो थाना पर भी। चलो, चलो थाना पर, चलो, चलो थाना, चलो। बढ़िया नौटंकी रहा।